का बताई, घरे से हम उबियाई गया ही। ए पलटुआ। हाँ काका। ई बताओ, का देखे? काका, काका। अरे, हमरे वही उठाई गिरवा का। पलटुआ? हाँ। काका यार, हम देखत रहे, लेकिन पता नहीं कहाँ गया। साला हमका खेते में बतावा, दुपहरिया में हम परेशान होइ गए, एक लोटा पानी नहीं लग गए कौनो। तबे काका गरमान चले आवत घाम में। गरमान तो आइए ही हम। हाँ। उहे कहते आज मिल गए ना तो ठिकाए ना, तोहरे सब साथे टहर। काका देखा ही कतौ होए। कहाँ बा? चला हेरा जाए। चला फिर आओ, चल। चला। चल घरे देखाओ। चला काका। चल जल्दी से। देखा था पन्ना लाल? हाँ काका। इनका घोड़ा के सार के देखा कि घोड़ा बेच सोवा, हाँ? हाँ काका। बड़ा तनी तो। पलटुआ, ए पलटुआ। काका देखा जमुआत बा। ये तो कहा तई देख ले इनका। ये सारे देख के बताई हम। काका जगाओ तो। अबे उठ जल्दी से। अरे यार। राम हो। उठ, उठ जल्दी से। डंडवा हमार कहाँ का पलटुआ? काका डंडवा ही का तो होए। डंडवा लेके आओ। आओ बाबू। यहाँ, यहाँ, यहाँ। यहाँ पहले। का भवा? कबे? ये बताओ। ये धुआं पड़ा है, मनई लगा है। अरे बाबू, इतना घाम है, का करी बतावा? तोहन घाम लागत है, धुआं में कहा करे नहीं आवत गया तू सब, का पहरा चलावत ही? बाबू, घाम बहुत जोर ना, ना है, जानता है? हाँ, तोहरे घाम लागत है। तब का करी बतावा, मर जाई? हमरे ना घाम लागत। अरे बाबू, तू बुढ़ा ही गया है, जानता है? तो तोहका सब सारे केथा बिना पैदा के, केथा बिना के। बाबू यार, काहे मारता है? गुस्सा ही है, बिना मारता ना है। गुस्सा ना गया है। अरे हम अबहीं यही कह देत ही न रात के करी। तो बाबू के ना वो ना जानत ना है। इनका बतावा हो का करी इनका? जाना काका? हाँ। लाठी उठा ले, 50 लाठी मारो। अरे यार, पन्ना ला तू मरवावत है यार, आई के हमरे घरे। अरे काका, काम करवा पाया तो। तू ही ना आदत खराब है करे, घामे में कबो कामे ना करे, आज कैसे करब तो हम तो निपुर गया भाई। वो सही कहत बा लोग। काका, बकरी वाली लाठी लावत है। हाँ, लेके आ। अरे यार, पन्ना ला, पन्ना ला, कहाँ जाते हैं? कहाँ जाबे? तनी पहले रुका रहा यहाँ। आवे दे पन्ना ललवा का। तनी दोनों काम है, तनी। तो जाके ना वहीं बैठ, खड़ा रहा। अरे यार बाबू, आवत ही। कुछ ना है, पन्ना ललवा लाए बे। अरे लाठी लाए दे। अब बाबू आओ। पहले काम सुन ले। हाँ, बतावा। बताओ, बोकरिया लगवाए कि नहीं? नहीं बाबू, नींद लाग रहा, हम सोई गए जानता। ये बताओ, कम से कम दूध लगवाए के चाय साय बनवा के खेतवा में पहुँचा दे होते हैं। तो बाबू, ये बतिया हमारे मेहरारू से कहा चाहिए तो। मेहरारू को ना। अरे बाबू। अरे बाबू। जल्दी जा, पहले फट से कहाँ बा? और हम चलते ही तनी गाँव में जाए, मनई देख ले, दू ठो और कम पड़ता है। हम पन्ना लाओ देख के आवत हम जाते गाँव देख के आओ, मने तू अपन नहीं, नहीं, पहले घरे जा, पहले। नहीं, हमार मेहरारू हमार बात सुनबे ना करत बाबू। अब तुम्हें पसंद करके लिया गया है तो तू ही अपन जा कहा। चलो ठीक है। हम जाते चलो हैं। अगली पन्ना ला। चला काका। नहीं का करना है बाप। ये बाप कुछ ना जो भी आई के बात। जब देखो तब कचर कचर करत रहा। अबे बोकरी वाला। अबे दे आज उनका हम बताई। जाने भौजी, भैया आज बहुत मार खाए हैं। भले मार खाए। हाँ, अब चलते हैं। ठीक है, चला तू। आवे उनका आज हम बताई थी आज। जय राम बाबा। जय राम भाई। और बाबा कैसे आया? ऐसे ही आया कोई। लकड़ी? अच्छा, अच्छा। चला ठीक है, और भैया सब ठीक ठाक आ गए? हाँ, हाँ, सब ठीक है। चला ठीक है, चाहिए भाई। चला कबो देखात नहीं रहा, कतो बहरे रहा का बाबा? भट्ठा पे रहे भाई। भट्ठा पे? तो भैया बहन भट्ठा बंद होई गयो है। तो हो गया 2-2.5 महीना आए। अच्छा, अच्छा। चला ठीक है, और लड़की बच्चे ठीक है ना? हाँ, हाँ। भैया ठीक है, बाबा सुरती खाब्या? नहीं। बतावा का एक मसाला बनाई? नहीं। अच्छा, चला ठीक है बाबा, फिर हम तनी खा लिया मलदाबे यहाँ। खा लिया। कहे कौनो गाना सुनाते। गाना बाबा का सुनाई, अभी सावन चलता है, का का सुनाई? हाँ, सुना देते। मगर ज्यादा आवत ना। कजरी सुनाया। कजरी? हाँ, वो अच्छा, ठीक है बाबा। चला ठीक है, सुनावत है। सुना फिर, आए? चला। अरे झूलना बंद करा बनवारी, अन्ना हारी ना घरे। जाना काका? का हो गया? काका, यार कुछ पता पाया है? नहीं भैया, हमको ना जाने का। अबे का कहा, बकरी कोई ना लाग बैठे। अरे राम कुमार जी, देखा था भैया घेर रहा हूँ, खेते मनई लाग, हाँ, चाय पानी नहीं भेजवाए। अबे काका, लगे नहीं तो कहाँ भिजवावे? तुहें तो कहा था बोकड़ी नहीं लाग गया है। अबे काका, नहीं लाग बा। अरे यार, दुधवा जब दुहि के चाहिए तब बने। हाँ, चाय वाय बनवा जो ना पी। अरे, पगला यार, अरे, भाग, अरे, भाग, भाग, भाग जल्दी से, भाग, भाग जल्दी से। मैं मारबो करब वहीं। जा। काका, जात ही, अब तोहरे घरे कबो ना। ता भाई, वाह, घरे की हाल है। बहुत कहा थे, उबिया गया है। ये आजकल के लड़किया लड़की एकदम बेकार है, जब देखा 24 घंटा भाई वही मोबाइल में बिजी। हाँ, चला भाई बाप, चल। चला सुरती खाए ली न, देखी का करती है दुल्हनिया। हे दुल्हनिया! वाह, देखा, का जनी का चिल्लाता है बुढ़वा। चली देखी का भा। अब अबे कौनो अबुन भइल तनी देरी चिल्लात ही हम। का भा बुढ़ऊ? अब भाई क्या बात क्या भैया? तो का करी? अरे तो भैया कम कम ही कौनो चीज समझे के चाही, काम धाम बोकरी अबे तक नहीं लगाऊ। माई बाबू दहेज दे हैं, तो के का बोकरी लगाई? ये राम कुमार जी, दहेज दे हैं, हाथ बतावा, इतनी बड़ी बुरा हाल है। भैया, अरे दहेज के जिन ले जा भाई, हाथ जोड़ के विनती करता ही बड़का भैया के। तब तो माई बाबू गिनाई दे दहेज, तब ना जाने हैं। अब भगवान करे पतो केहू न मिले। तो का करे लिया आया है? अरे हम ना जानते हैं कि हमरे जीव काल होए सब। ना लगाओ, ले। अरे हे भैया रिसिया जिन, पकड़ कम कम, हम कैसे बुढ़ाई दाई चला लगाई। उठ के लगावा, लगाओ ना, हमरा लगावे के सहूर ना हे है। भगवान, ये बता रहा कहा, का बताए। अच्छा चल पकड़, पकड़, पकड़। कमल लाग खाबो नहीं करत हमका। ए, सब धाई दे यहाँ। अच्छा पकड़ा भैया, यही दिन देखे के रहा, हाँ, पकड़ा गोड़। आज लागत है खियाए पियाए ना रहू, बहुत कम दूध दे बा। लगाओ, ना लगाओ, जा। अरे, चला कम से कम बचा है, ना तो इहो दिक्कत होता है। माई बाबू दहेज दे दे हैं, इनका बोकरी लगवावा, अपन लगवावा बोकरी। आप बताई कहिया पियाए लाग। कहाँ एकर धई ले है? लो, ले जो लोग चाय बनाई। हाँ, लइए भैया, लइए, गरम करके धई दू, ना खराब हो जाए। ठीक है, धई दे भाई। जा, लग गया। जो भी है, दिन भर कचर, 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 कचर करत है दे। लई जाई, जाई, जो ना दूध, दूध लाई, बिटिया नाम धरे के रोवत, ये दूध, दूध गरम कर दे लाई के। जो भी आई गया है। दुल्हनिया हटी होए, चलता ही पक्का आज पूरा दूध पिए, मानब ना। आज मान ना सकी। चला। कहाँ धरे है? हाँ, आवत बा। कौनो आवत तो ना है। देखी नहीं चारों कोई भी तो। हाँ, सही है। लिखा तो ना है यहाँ कौनो। हाँ, हो। इतना दूर कबो पायो ना है। ओह, मजा आई। अरे ज्यादा तलीन का। अब चलता ही। चले दूध दूध गरमा ली बिट्टी पिया दे। अरे ये का हो गया? दूधवा सब का हो गया? वही बुढ़ौने गुण हटे। पी ले सारा बुढ़ौना। हाँ, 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 बुढ़ौना। सारा पी के बाके ले। आज आवे तो बापो को बताई, पूतो को बताई थी। ठिकाए ना यार, दोनों जने को बताई थी आज। चलिए बताई बुढ़ऊ का। आज पेट भर गया, खाना वाना आज खाए जरूरत ना है। एक बाल्टी दूध के आज पतोहियो ना जान पाई, आज पतोहियो गजब दूध पी गई। बाबू। का हो भैया? दूधवा का हो गया सारा? कौन दूध? का नहीं पता है, बिलार बिलार पी गए हो, कुकुर उकुर। आ, एक बाल्टी दूध बिलार पी जाए ना, बिटिवा का पिए? अरे बिटिवा का हम पी गया है, का तू ऐसे हमका इल्जाम लगावत तोहरे गुनाटे बुढ़ऊ। का हो भैया रे, जान की का यार, पतोहिए से इतना छुपाए रहे के दूध पी गया ही, गुस्सानी ब्या। अब भाई पता चल गया, मारो खाब। भैया हम पे ना, हम हाथ जोड़ते ही, हम ना जाए दोनों। तोहरे गुनाटे। हमार गुण न हो, गरमा उजिन। अब तो तोहरे पूत के बताई थी हम। ध्यान देत न जावा, तू सब दूध सूध के पी ले, कुकुर बिलार, तो हमका फंसाऊ। तोहका जना ने चाहे नाम धरे, बिटिया मार भूख के मारे मरत है, तू सारा दूध पी गया अकेला। अरे तो का बिटिया ना दिन हमारा का हम दुश्मन है का हो का? हमका देख के जरता बुढ़ऊ। तोहका देख कहाँ जरता है भैया, तू ऐसे बोला तू। हम बताओ तोहरे बेटवा से आवाज दे। आज तोहका हम बिना बताए छोड़ब ना। अच्छा, एक बात बताई, गरमाऊ जिन। काहे ना गरमा? तोर काम है वैसे। इतना दूध सारा पी गया, बिटिया का पिए? अरे रोज रोज तू सब पिए तू, आज हम ही पी लीन तो का भा? अरे एक बाल्टी दूध इतना पितर पितर का आए? पी लीन, भुखा रहे, खाना पीना के पूछा तू? अरे मांग ले होते, दे नहीं खाना बुढ़ऊ, का बिटिया देत है? अच्छा पी ले जा तुमका। का बुढ़ऊ का? अरे तो सारा दूध का बता दिया, ई काय बाबू मार? अरे भैया भले आ गया। अरे राम, बाप मारे हमका, अरे राम। का बात गया बाबू, काहे मार खाता तू? अरे भैया काट के दूध पी ली से हमका मार दिया। बोले ना। पिला, पिला, दूध पी ले होए। बोला जिन तू। का भैया ये बतावा, रोज रोज ये पियत क्या है, एक दिन हम पी लीन तो? कहीं का था बाबू, दुबराई गया था, पी लेन तो का हुआ? तू दुबराई के बात है, बिटिया का पिए जन पैदा करे बात है। अरे तो टाइम तो ही नहीं बाटे। एको चूर दूध में सारा पी के बुढ़वा, हाँ, हाँ। पता नहीं कहाँ से आ गई बुढ़वा ये। का यार बाबू बताओ, लड़की तो छोड़ देता यार। मुँह चढ़ा देगा, मतलब तोहन पिए यार। सारा दूध बुढ़वा पी के बाटा है। बिटिया देखा रोवत ही है। भैया। नहीं, ना पिए, बतावा था। अरे भैया, ये पतोह के ये लाया तो बिल्कुल फूलन देवी बा। हाँ, तो तुहन पसंद तो करे, हाँ? डरे लागत क्या? तो कहे नहीं, नहीं बियाह करा। का जानी का ठी बुलट्टी पाई के हाथ नौटंकी करे हाथ सब जने। बुलट्टी का बा? बुलेट कहा थे, बुलेट। ढंग से नाम ले, हाँ? मैं जाने ना बुढ़ऊ। बोले सहूर तो जब देखा तो गरमाने रहा। का भाई बुढ़ऊ, हम फिर जाने ना यार। अरे राम। चला जा, कहा थे खेत में कामे करे। दूध जा पिए था चुरा चुरा। भागा भैया। दूध चुरा चुरा पिया था। सारा दूध पी गए। चला अभी दूध आई गए, चला। पछता जिन। कहाँ से आया दूध इतना? बतावा ना। बाजार से मंगाए उठे, चला। हाँ, जा लेके आवा।